कहो बड़के बप्पा, मर्दन के बड़ी दुर्गति रहत है। जब तक छोट रहें, तब तक महतारी बाप का डांट सुने, और जब बड़ा होइ जाए, तो मेहरारू का सुने। अरे सारे नहीं के, ते काहे हमार पोल खोलत हे बे? सबके मेहरिये ऐसे नाई होत ही भैया। तब मने हम सदिया करे जब कहित है, तब काहे तू कहत हौ सदिया ना करे, ऐसे नीक है? दियख यार कल्लू, तुअर बात भाई हमरे समझ में नाई आवत है, ते उल्टो बरत है और सीधो बरत है। का उल्टा और का सीधा, हर सफल आदमी के पीछे औरते के हाथ होत है बड़के बप्पा। लेकिन कल्लू, एक चीज औरो न भुलाओ, कौनो औरत असफल आदमी के पीछे जाबन करी। ई बताओ, कल्हिया के पेपर तुअर केस रहा? पेपर ठीक रहा, वैसे रहा, 6 बाई 10 इंची का रहा, लगभग वैसे रहा। अरे, हमार कहे के मतलब है कि लिख उख पाए रहे, कैसन भय पेपरवा, मने कुछ लिखे उखे रहे कि नाई? हम यका पूछित हई, पेपरवा के इंची और साइज नाई पूछित है। बा बड़के बप्पा, एक्को क्वेश्चन नाई छूटा है, जानेउ? पूरा क्वेश्चनवा हम रेल दिहन है। तू बतिये से रेल दिहे होबो, क्वेश्चनवा कौन बात है? उ तो पता ही चली। नाउ भाई, नाउ भाई, केतना बार उ तो अगवई कुल गिरी। मार्च, अप्रैल, मई, जून में देखाए परी। जैसे कहत है मनई, अन्हियारे खावा जुआरे में पता चलत है, वैसे तोहरो पता चली बेटा। जितना लिखे होबो, उतना पता ही चली। लिखे से याद आए बड़के बप्पा कि हमरे स्कूलवा में पीटीएम के मीटिंग रहा। अब ई कवन मीटिंग हो बे? अरे, पीटीएम का मतलब पेरेंट्स टीचर मीटिंग डे। वह दिन सब गार्जियन जितना होत है ना, सब जात हैं स्कूले में लड़कन के साथे। अच्छा, अच्छा, लेकिन हमरेन के जमाने में तो ई कुल रहबे नाई करा। हमरेन के गुरुजी घर ही आवत रहिन, चाय पकौड़ी धई के रियलत रहिन, और घर ही शिकायत करें, घर ही वालेन से हमरेन के कुटवाए दियत रहिन। नाही तो अब चले लाग है पीटीएम मीटिंग। मम्मी हमरे गई, एक जने टीचर पूछिन, कहिन, "आपके लड़के को पढ़ना नहीं आता है।" तब मम्मी हमार कहत ही, "लिखे के तो अउते होई वकरे।" तब टीचर काव कहत है, जानत हौ? काव कहिन भैया? कहिन, "ई गदहा है, गदहा।" तब मम्मी हमार कहत ही, "तोहरे ही लोग कहे रहो कि गदहा के हम इंसान बनाई दीत हई पढ़ाई के, यही लिए भेजन है तोहरे स्कूल में, नाई तो इतना महंग स्कूल में किए पढ़ाए पाई। आजकल सरकारी स्कूल में इतना बढ़िया व्यवस्था है, जूता मिले, चप्पल मिले पहिरे वाला, गलत ना समझो बड़के बप्पा, बैग मिले, ड्रेस मिले, टाई मिले, खाना मिले, ओकरे साथ साथ शिक्षा मिले, और काव चाही बोलो?" तब कहे लागी, "नहीं, नहीं, लड़का आपका बहुत होशियार है, थोड़ा सा ध्यान देने की जरूरत है।" तब मम्मी हमरे कही, "नाई, नाई गुरुजी, हम ध्यान दीत हई।" मम्मी हमार जवन शिकायत करी, कहे लागी, "सर जी, एकरे पाँच के पहाड़ा नाई आवत है, पढ़त है पाँच एक्के पाँच, पाँच दूना 10, पाँच तिया 45।" तो सर जी हमरे कहत हैं, "अरे तब जान लियो गनीमत बाय, पाँच तिया 65 कहत रहा, कम से कम 45 पे तो आए। धीरे धीरे सुधार करत है, धीरे धीरे पहुँच जाई पाँच तिया 15 पे।" मम्मी हमरे समझ गई, कहीं ठीक है, धीरे धीरे सुधार होए रहा है। टीचर कहिन न बड़के बप्पा, कहिन, "आपके बच्चे को सुधारने की जिम्मेदारी अब मेरी है, अगर सुधार नहीं हुआ तो स्कूल बदल देना।" और मम्मी हमरो एक नंबर के कॉमेडियन, कहत ही, "स्कूल तो बहुत बदलेन, लेकिन एकरे सुधार नाई आया एकरे में तनिको। लड़का बदले वाला कोनो उपाय हो तो बताओ।" हमरेन के जमाना में गुरुजी कहत रहिन, "जनवरी जान न परी, फरवरी फर्र से उड़ी।" बिल्कुल सही कहो बड़के बप्पा, फरवरी बीत के जानी नाई मिला। फरवरी महीना का यक्के बेनिफिट बाय कि रिचार्ज पूरा महीना चली जात है। हाँ, सही कहो बड़के बप्पा। तो सुनो, काव कहत रहिन, जनवरी जान न पाई और फरवरी फर्र से उड़ जाई और मार्च मरचा यस लागी और अप्रैल परलय ले आई। मई में माई याद अइहैं और जून में खून के आंसू रोइबो, यतनी गर्मी होई। सही कहत रहे बड़के बप्पा, कौनो गड़बड़ नाई है। और कहो कल्लू, वहर के हाल? हाल बड़के बप्पा कुल वैसे है। कल्हिया पेपर दई के लौटा रहन, वहीं मिल गई सिवाने मा, वह जवन गांव के पहिला मोड़ है, मार दिहन लंतरानी। कहन, "ये सुहाना मौसम, ये हल्की हवाएं, ये सुहाना मौसम, ये हल्की हवाएं, तुम पट रही हो या किसी और को पटाएं?" भगवान कसम कल्लू, कहियो जूता फाट जाई हमार। अरे बड़के बप्पा, तो लोकल जूता का करे खरीदत हो? 200-400 रुपया और लगाओ, ब्रांड खरीदो, ब्रांड। अरे हरामखोर, चलत चलत नाई, तोका मारत मारत। तुहें ससुर हरदम आशिकी सूझा रहत है। अरे हरामखोर, हम तोरे पेपर के बात करी थे, तोरे आशिकी के चक्कर में ई तोर आशिकी बिना लात जूता खाए नाई उतरी। एक दाईं बल भर कुटाई जाबो, अकिल ठिकाने आई जाई तोहार कल्लू। तैं खाली देखही भर नाहीं, हइयो है बहुत कमीना तैं। देखो, नीक तो तू केतना हो हम जानित है, नानी ना बनो, जौन तोहार कुछ जानित नाई है, नानी हमरे सामने ना बनो तू, जानेउ? अरे यार कलुआ, तैं तो एकदम बकसते नाई यार, इंसानियत नाम के चीज नाई है तोरे अंदर। मने हँसी मजाक करे में तो एकदम सीरियस होइ जाले। अरे बड़के बप्पा, कुछ गाना वाना सुनाओ यार, बहुत सन्नाटा है। मन के बात तैं कहि दिहे कलुआ हमरे। एक मिला बेचारा रिक्शा चलावत रहा, ओका एक ठू बहुत गढ़ू सवारी मिलि गई। गढ़ू मतलब एकदम अमीर कि मालदार? नाही बे, हैवी मोट टाट। अच्छा, तब आगे का भय? उ रिक्शा पे बैठिस, अब रिक्शा वाला लइके चल दिहिस। तब रिक्शवा वाला गाना काव गावत है, "ओ देखा है पहली बार रिक्शा पे हाथी सवार, धत्तरी की, धत्तरी की, धत्तरी की, धत्तरी की, अरे देखा है पहली बार रिक्शा पे हाथी सवार।" अब वहू के झटका जोर से लाग। अब उ ये 9 तो उ 10, या 19 तो उ 20। तब उहो गाना गाइस, "अरे देखा है पहली बार रिक्शा वाला बीमार, देखा है पहली बार रिक्शा वाला है बीमार।" नहले के जवाब दहला से बड़के बप्पा दिहिस तब तो। अरे आगे तो सुन, थोड़े दूर गए आगे, बस रिक्शा पंचर होइ गए। हम्में तो लागत है रिक्शा तुहीं चलावत रहेउ। यह दुनिया में जितना खराब चीज है, कुल तैं हमहीं से कंपेयर करत है। तोहार कमवे वैसे रहत है। अरे कौनो काम करो, देर करो, दुरुस्त करो। अरे रिक्शा चलावत रहेउ ठीक है, कम से कम टायर ट्यूब नया डारि लिहे होतेउ। अरे सारे हम नाई रहन, केउ और रहा। अरे तो वनही कहित ही नवा डारि लेवे लायक रहा। तो जाए के ससुर बताए आए होतेउ तू। अरे तो तुहें पहिले बतावे के रहा ना, जाए के बताए आए होइत। अरे तो तुहें पहिले पूछे के रहा। तो तुहें बिना पूछे बताए देवे के रहा। तू हो एक नंबर का ऐबिहा, तू हो बुढ़वा दादा, तुहसे बातें करब बेकार है, तुहसे बाती में केउ न जीत पाई। कल्लू यार, तोहार बहुत बहुत धन्यवाद, जौन तू हमार उपला ढोवाए डारेउ। ऐसन है बड़के बप्पा, तो सुनो, ऐसे बचपन में जब रिश्तेदार लोग आवत रहे, तो पैसा दइ के जात रहे, तब पैसा के जरूरत रहा नाहीं हमरेन के। अब आज पैसा के जरूरत है, तो पैसा दइ के नाहीं जाते। अब जानत हो काव दइ के जात हैं? आशीर्वाद दइ के जात हैं। और वही मेरवा के तुहूँ करत हो आपन धन्यवाद, और आपन उपला कुल अपने पास रखो। हम्मे पैसा के जरूरत है, पैसा देही के है तो पैसा देओ, आशीर्वाद और धन्यवाद तू अपने जेबी में रखो। कहित है तैं बुढ़वन का फेल करे है। अच्छा ठीक है, आज नाई है, बिहान लइ लिहे। अरे बड़के बप्पा, तोहरे यस भूखमरी परा है कि मने 10 रुपया नाई है? तैं 10 रुपये के बात करत है, यहाँ एक एक रुपये के मोहताज रहित है बे, कब्बो कब्बो। यह देखो, कइ दिहो ना 10 रुपया उधार, होइ गयो ना राजा, लइ लिहो ना जहाज। ई नाई कि हमेशा काम साफ राखी, कि नगद काम राखी, हरदम उधार करत चलत हो। काहे, मने कै रुपया बाकी है तोहार हम? अरे केतना 10-10 रुपया हमार दबाए तू बैठा हो काल्ह के चक्कर में, काल्ह लइ लिहो, काल्ह लइ लिहो। जोरि डारी तो लाखन रुपया निकरी। तुहसे तो सरऊ भगवाने बचावें। अच्छा चल घरे देइत हई, ज्यादा लेक्चर ना झार। यह कमवा पहिले कइ लिया करो, तो नाई नीक है। अब चार ठू खरी खोटी सुनि लेत हो, तब भले राजी हुअत हो तुम।